ज्ञान के बात लगाए के कान, सुनो धर ध्यान न भूली भुलायो। ज्ञान के बात लगाए के कान, सुनो धर ध्यान न भूल भुलायो। और ऊपर ही ऊँचवास ही पे भगवान भरोस कमायव खायो। तो 12 मास भले न सही, पर पूत सदा चौमास बरायो। और जेठ अषाढ़ से सावन भादों, जेठ अषाढ़ से सावन भादों, मास म भूली दुआब न जायो। जेठ अषाढ़ से सावन भादों, मास म भूली दुआब न जायो। ई दादा जौन है, मनोज कप्तान दादा, अपने किताब जौन है, का समझो दर्द दुआबा के मा ई सवैया लिखिन है। एक ठो और सुन लिया जाए, यही कोटि के एकदम। कि जौ ससुरारी दुआब बसे, जौ ससुरारी दुआब बसे, बरसात समय नहीं नेह निभायो। और घाट के फाट भयंकर आफति, आप बच्यो दुलही न पठायो। तो गाँव जवारी बजार मिले, भल पूछहु हाल हवाल सवायो। और जेठ अषाढ़ से सावन भादों, मास म भूली दुआब न जायो। जेठ अषाढ़ से सावन भादों, मास म भूली दुआब न जायो। हालांकि दादा हमरे लोगन खातिर कांटा बोइन है, मनिहे बिल्कुल बंदे कराए देबे हैं। यही मेर के बतइहें कि दुआब न जाओ, बियाह शादी हो बंद होइ जाई बाहर। लेकिन अब लिखिन है, अब का कही, का समझो दर्द दुआबा के, यह दर्द है। मने मनई जाए से डरात है, पुरखा यही मेर समझावत रहे पहले, वही कहें जौन है ये पंक्तिबद्ध कीन कि बच के रहो वासे। बड़ी सुंदर किताब है। फिर एक बाजी आह्वान की थी कि खरीदो जरूर, पढ़ियो तो एकदम मन मुग्ध होइ जाई। जतरे यहाँ ई श्रावस्ती, बलरामपुर, बहराइच जो गोंडा के लोग हैं, और मने कहूँ के हो जे नदी के किनारे फाट वाले लोग हैं ना, उनके एकदम समझ में आई पूरा दर्द। नमस्कार।